अरे कम से कम आए हो तो, और जब तोका आवहिन का रहा, तो तै समय से आइ जाते हो, बारात कराइ देते हो मजनू लाल के, हमरे बियाह रहा। का करी, हमका मौका नाहीं मिला, नाहीं हम पहिले ना आइ जाइत भौजी। बहुत नरम दिल आदमी है, विश्वास ना करियो, हम कोई दुख नाहीं देख पाई थे। एक बात जान लो, ज्यादा हमरे सामने दुखी ना हुआ भौजी। अरे जाओ, तुका अतरा नाहीं ध्यान ना। हमार बात लुटावन भाई से अब्बे भय है भौजी, विश्वास ना करियो, वह हमसे सारी बात बताए। का कहत रहे? वह बताए, तुम्हारे चार होइगा और डाल साल गवा, बियाह होइगा, पूरा सब कुछ होइगा, 4 बजे वह सबे भात खाइ ली, सारी कहानी हमका बताई। अच्छा, भले भले सब निपटिगा भैया, हमार जीव धरत उठावत रहा। अब हम बताई थे, अगर हमसे कोई कौनो मदद मांगा है, तो विश्वास कइ लियो तू, हम ओकरे मदद में जरूर पहुँचन है। भले मानुष तो तू शुरुए का हो। 10-12 दिन के खत्ते अगर हम कहूँ बैरियानन है, तो समझ लियो कि हमका 2-3 महीना लाग जाई। अब पूछो काहे लाग जाई? हम भौजी बताई थे तूसे, हम कोई के दुख नाहीं देख पाई थे। हाँ, मदद के भावना हमेशा राखी थे। मदद के भावना तो तू रखता हो भैया, देखित नाहीं है हम। हम जहाँ गए ना, जौने दिन पहुँचन, वही दिन बिहाने हमरन बगले, जहाँ हम रहत रहन, वही बगले एक जना खतम होइ गए। अच्छा, हाँ। मेहरुआ एक तरफ रोवे, मर्दा एक तरफ रोवे। अब भौजी हमहू एक कोना पकड़ लिहन, हम रोवे शुरू कर दिहन, हम बैठ गए रोवे। हमरे ना बर्दाश्त नाहीं बा भौजी, रोवे लागेन। हाँ। एक बात जान लो, मिट्टी उठ गए, लाश लेके चल दीन बगिया एक तरफ। और ना तो वहाँ सब रोए छुपाई गए, घर के मेहरुए छुपाई गए, लेकिन हम नाहीं छुपाने। नहीं, नहीं, ठीक किहो भाई, हो सकत है कोई धीमे रोवत रहा हुआ है। हम काहे छुपाई? हमरे अंदर मदद के भावना रहत ही, एका जान लियो। फिर गाँव का घर के मनई हमका पकड़ के सड़की तक छोड़ के आया है कि भैया जाओ अपने घरे। ठीक है भैया, ठीक है, जस मन हुए तस मदद के भावना रख। याद है तोरे वो घटना, जब हमरे घर के सामने एक जन का साइकिल की चैन उतर गया और रोवे लागे हुए कहें, "भैया हमका बहुत दूर जाके अंधेर होता है, मेरे साइकिल की चैन टूट गया, अब बताओ हम कौन मेर जाबे?" हमरे अंदर ई मेर मदद के भावना देखियो, तोरे सामने बात है, लुटावन भाई रोका किन और माना नाहीं भौजी, साइकिल उठाए लायन आपन। और हमहू बगले सड़के ओकरे साइकिल के बगले साइकिल खड़ी किहन, आपन चैन उतारा, ओकरे बाद ईंटा बगले से उठाए के चैन तूर डारा। हम कहा खाली तोहरन के काहे टूटे, हमरो टूटी। भौजी यही मेर मदद के भावना राखी थे हम। नाहीं, नाहीं भैया, तोहरे मेर मदद सभे करू ना पाई। भगवान नीक नीक राखे तूका, जुग जुग जियो, यही मेर मदद कीन करो। बप्पा का हमरे यहाँ आदत रही। हाँ, बप्पा का हमरे अगर कोई कह दी उसमें कि फलाने भैया अतने बजे मिलेउ, तो बप्पा हमरे मिलत रहे। तूका देखी थे, तोरे बाप का देखा। हाँ, अब तोरे बाबा वाबा का नाहीं देखा है। अम्मा का हमरे जनता हो, अगर कोई अलौआ बलौआ करे बलावत है तो अम्मा हमरे टाइम से पहिले पहुँचत ही। जहाँ बलौआ रहत है तोरे महतारी हुआँ जो पछरी जाए तो कौनो बात नहीं, कोई जगह तो हुआँ पछर जाए, लेकिन जहाँ कोई बलावत रहे तहाँ पहिले पहुँचत ही। और सुबेरे से लइके संझा तक जस कहा था वैसे ही। एक बात जान लो, पूरा गाँव चला जाई, सब मेहरुए चली जइहैं, सबे लेट बैठ जाई, रात का खाना पानी हो जाई, कोई खाए खाए चाहे ना खाए। अम्मा हमरे मनई खुदे कह देती, "बहिनी पर तो हमहू खाई ले।" जब मनई पहुँच जइहैं, सबके तकिया बिछौना लाग जाई, मच्छरदानी लगाए लगाए नात कुल लेट जइहैं, तब वो निकरिहैं। तुसे बढ़िया कोई जानत नाई है भौजी, तू एक हमार हर बात जानत ही तू। और हम अपने मन के बात खाली तुमसे कहे आई थे, कब्बो कोई से कहित नाई है। पार साल तू देखियो रहा, हमरे घरे गयू रहा, याद है, बैठी रही मुहारे के, अम्मा हमरे खाना परस लइके आई, तैसे हमार पड़िया हमका देखी सो कही, "ओए।" हाँ। जैसे बताई थे भौजी, पड़िया हमार वहीं दे बोली, हम खाना खात रहन, तैसे हम समझ गए कि वो खाना मांगत ही। भौजी विश्वास न करिहो, परसा परसावा खाना लइगन ऐसे नादम डार दिया। लगातार दोनों टाइम, तीन टाइम, चार टाइम, 4-6 दिन भौजी यही मेर बीत गा, जैसे खाई बैठी, पड़िया खाए होए, तैसे हम वही डारी आई। नहीं भैया, अब नीक किहो, बड़ा बढ़िया किहो। मदद के भावना अगर जागेगा भौजी हमरे अंदर, फिर गाँव एक तरफ, हम एक तरफ, कौनो मदद मांग के देखो तू। नहीं, नहीं, करे के चाहिए भैया, करत हो, ठीक है, करत हो। हमसे एक जने कहेन, "भैया, हमार आम तुराई दियो।" विश्वास ना करियो भौजी, पेड़े पे चढ़ गए। हाँ। हम का बताऊ, कतरा तूर देई? वह कहेन, "बस एक झोरा बहुत है भौजी।" मदद के भावना राखी थे, वो एक झोरा कही ना, लेकिन कुल आम उनका हलार दिया। अच्छा। पीछे हटी तो नहीं है जब हम कौनो काम करी थे, पूरा आम उनके झोर डारा। हाँ, वो कहाँ रहा दियो हमका नहीं, पूरा आम उनका झोर के बिल्कुल आमा आम पसार दियन भौजी। हाँ, अरे राम कहो। हाथ पाँव कुल जोरिन भौजी, लेकिन उतरन नहीं। जब कुल आम झोर दिहन, कुल हलाए दिहन पूरा, ओकरे बाद में धीरे धीरे उतरी आयन। ओहो। उतर आए। हम कहा, "भैया, और कौनो सेवा होए तो बताऊ।" वह हमार तीन बार पाँव पकड़े, अतरा एहसान मानिन और कहेन, "भैया, अब जाओ।" तब हुआँ से हम चले ना बाबूजी, यही मेर मदद का भावना राखी थे। तोरे कस के मदद करी। एक जगह आग लाग गई भौजी, तूसे बताई थे, मनई लिहे बाल्टी दौरे रहे, मार भराभर पानी भरे रहे, मार डारे रहे। भौजी, मदद के भावना हमरे अंदर आई, हम पाँच सात बाल्टी इकट्ठा कई के लेके पहुँचे। ओहो, ओहो। और हम खाली यही कही, "भैया, या लियो बाल्टी," कोई सुने नाहीं, हम पकड़ाई बाल्टी, कोई पकड़े नाहीं भौजी। और जब तक आग लाग रही, विश्वास ना करियो, हम दौड़ दौड़ खाली बाल्टी दिहन है, तब जाए के आग बुझाए पाई सी। बाल्टिन देई, भले ही कोई एको बाल्टी हमार नाहीं ली, सबे आपन लावा रहा। यही मेर मददगार लोग लाठी पावत। नहीं, ठीक किहो, बहुत बढ़िया किहो बच्चा हमार। हे भौजी, अब हमका चलाई दियो। हाँ, देर होन जात ही, अब हमका चलाई दियो, एका जान लियो। या काम किहो, अब बताई, खाए लिहो। हाँ, बारात वारात आई जाए तब आयो, खाए लिहो। अभी तो बनत चुनत है। तू कह दियो, तू का दोबारा बुलावे को काहे ना पड़ी। हम खुदे पाँच छह चक्कर आई बिच्चे में ना पूछ ले कि बनेगा कि नहीं बनेगा, तब कहो भौजी। हम जानी थे भैया, अब घोरावे ना पड़ी। अब कहाँ घोरावे के पड़ी? हाँ। जाओ भैया, हाँ जाओ, आयो, आयो। यह करम, देखियो भाई, यह हुए मददगार। अरे दादा, बहके तो यही मेर बहके कि ये पूछो ना। हाँ, यही मेर तोहरो आस पड़ोस और गाँव जवार में मनई रहत होइहें तो उतई, हाँ, समझे कोशिश करेव, सावधानी बरतेव उनसे। और भैया हमार अगर वीडियो तुका नीक लागत है तो लाइक करो, सब्सक्राइब करो और नाते बाते में शेयर कर दीन करो। फूहर पातर बनौते नहीं हन, नीक नीक बनाइत है, जौन मेहरुअन नान नान लड़कियन बिटियन साथे बैठ के देख सको, तोहरन सबके खत्ते तो मेहनत कीन जात है। हाँ, वो चीज नहीं बनाइत है कि कोई आवे लागत है तो मोबाइल बंद करे के पड़े। वही में नहीं रहत है बच्चा, फिर कौनो खिस्सा कहानी लेके, फिर कौनो वीडियो लेके हाजिर हुअब, तुसे सबसे मिलब। हाँ, जुग जुग जियो बच्चा हमार, सभे बना रहो। जय अवध, जय अवधी, राम राम।